अरे यार, ई तो साढ़ू भाई के फोन बा यार, लगत हवा उहे किस्त बिदा फोन किहे बाटे। कौनो न कौनो जुगाड़ लगावे के होई, झूठ कुछ बोली, नहीं तो साढ़ू भाई मनिहैं न। 50,000 रुपयो दे हैं। अरे साढ़ू भाई, नमस्कार। अरे नमस्कार, नमस्कार साढ़ू भाई, नमस्कार, नमस्कार साढ़ू भाई। और का हाल चाल बा? अरे यार, पैसवा हमें देबा जौन 50,000 रुपया दे रहे? पैसवा तो यार साढ़ू भाई देवही के बाटे यार, फिर सरवा यार बड़ा मुसीबत आई हो साढ़ू। इतना परसों ये हमें यार जौन हो किस्त जमा करे के बाटे अपने करवा के। नहीं, नहीं, आप तो मतलब सही रहन, पैसा बतायो रहे, हम कहो रहे आपके दे के। और अचानक साढ़ू भाई का भने कि एक घटना घटी साढ़ू भाई। आय? का होई हो? अरे वह दादी को हो। दादी के का होई गे? अरे सीढ़िया पर से छटक गइन भाई, उनकर वह पैरवा टूट गई जाने। अरे रे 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 रे। और वही में देखा दादी के तोहरे जन है, अपने दादी के ना हॉस्पिटल लेके आए है। कहाँ हो? अरे यह अपने हॉस्पिटलवा में हो, यह इनके जौनपुरे है कि कहीं और? यह शेखर क्रांति में हो। अच्छा, ए जौनपुरवा में? हाँ, यह शेखर क्रांति में, नई गंजवा में ना है। हाँ, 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 हाँ। वहीं, वहीं भर्ती किए है, वहीं। अच्छा, अच्छा। बगलिया वह ना है नखे वे विनोद हड्डी वाले। हाँ, हाँ। उन्हीं की है। ओ हो हो हो। और हे देखा साढ़ू भाई, मजे खर्चा बनाए देहन डॉक्टर जाने। हाँ, हाँ। और हे देखा कई जगह से टूट गई पैरवा जाने। अच्छा, अच्छा। हाँ, दादी बहुत पीड़ा में रहीन है। तो हम आई जात है, तब दादी के देखू ले आई था। नहीं, नहीं, परेशान जिन हो तो हमार पूरी बतिया सुने पहले। का हो? पैसवा उहे तोहे दे बिदा रखे रहे जाने। हाँ। और उहे गए हॉस्पिटलवा में भाई दे दिए है। और कुछ दिन का और क्षमा चाहत है जाने साढ़ू भाई। और पैसा तोहे देब यार, ऐसे कोनो बात ना, बड़ी मुसीबत हमार पैसा तू दे रहा है। और हम झूठ ना बोलते भाई जाने। और दादी पैर हमरे एक जगह ना, तीन जगह से टूटी है। और ओमन ऑपरेशन करे के हो, ओमन कम से कम 1.5 लाख रुपया खर्चा हो जाना। अच्छा, अच्छा। हम जान ला कर्जा ले है राजू, जान ला उनके दवाई बिदा। हाँ, हाँ। हाँ, और एकदम साढ़ू भाई जान ला कि आपका तो आशीर्वाद बढ़बे किया, और आप एक पैसा रखे रहे, लेकिन अब वही पैसा हॉस्पिटल में लगाए दे दादी की जाने। तब तो वही हॉस्पिटल में दादी के लेके होबो करबा। हाँ, वही हबे की राजू, और कहाँ जाबा? वही हॉस्पिटल में भाई। ए कंपाउंडर साहब, सुइया लगाई दे। अच्छा, अच्छा। तो कंपाउंडर साहब सुई लगावे आवत हन का? अरे, वो नहीं लगइबे करते, वो नहीं सब देखता है राजू, हम थोड़ो देखब जाने। अच्छा, अच्छा। हमरे पास इतना समय कहाँ बाटे, जनते है। कहो साढ़ू भाई, तब तो दादी के बड़ा दर्द होए। दर्द तो बहुत हो यार, वो तो कराहत है राजू, टूट गया हो राजू, का करी सरवा, हम तो पागल हो गए जाने। हाँ, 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 हाँ। हाँ, अब का करी, अब उनका दवाई करही के पड़े जानत है। वही हॉस्पिटलवा में अकेले होबो करबा। अकेले का, वही बेटा भबे की जो दादी है, वो बैठे हैं। अरे रे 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 रे। हमार तो दिल कहत बा, हमहू आई जाई, दुनू जने मुँह बोलार हो जाई। नाही, नाही, रहे तो हम खुदे तोसे आके मिल लेब जाना। हाँ? हम तोसे खुदे आके मिल लेब, परेशान जिन होवा। हाँ, हाँ, दादी के लेके परेशानो है। हाँ, का करी यार, परेशानी जब हो तो भाई जनते हैं साढ़ू भाई अब। और चला, तोहार तो टेंशन जिन ला, तोहार तो पैसवा देवही के बाटे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ओहो, बड़ी दिक्कत ना है, तो है ना कुछ। साढ़ू भाई, लेकिन हमार मन यह कहा था कि हम आए के तोहार परेशानी ते बंटवाए दे, तो ठीक रहा है। अरे यार, का बंटवाए देबे यार, हमरे सब जो मुसीबत आई, बस सब का बताई तुम्हें जाना। तो हम आवत है जाना। नहीं, आवा जिन। हाँ? आवा जिन। आ जाए तो। दादी बड़ी पीड़ा में बाई, तू अब ही परेशान हो, झूठे का मतलब। सोचे दादी के कुछ फल फ्रूट लेता आई। हाँ। हाँ, और अरे, तुहूँ के जौन हो कुछ माने खाना वाना बनवाए दे, सोचत है। नहीं, नहीं, कुछ ना, कुछ नहीं, एकदम दादी बिना ना फल फ्रूट कुछ बनवाओ, ना खाना बनवाओ। अच्छा, अच्छा। दादी बस खाली ऑपरेशन हो, दादी कुछ खाबो न करी, काम खानवा तो हमरे यहाँ बना हो, हम सोचत है नहीं, नहीं, तो कुछ जिन बनवावा, दादी तोहार खाबो न करी, उनके तो ग्लूकोज चढ़त बने, तुका कुल बाटल चढ़त बने। अच्छा, अच्छा, अच्छा। सुई लागत बा, उन्हें खाए कुछ नहीं बा, कुछ नहीं बा। हाँ? तब का साढ़ू भाई? हाँ। कब आया है? हॉस्पिटलवा यही बोला ले है का? अरे यार, एकदम निर्लज्ज हो गया है का? हैं? लाज शरम पूरा धोए के पी गया है। रोवत रहा है कि माने साढ़ू भाई हमें दे देना, हमारी इज्जत ना बचे, इज्जत ना बचे, ये तोहार इज्जत ना बचावे नतीजा हुआ। साढ़ू भाई हाथ जोड़ते हैं। हैं? गलती हो गई ना। अरे गलती हो गई यार, बतावा, माने कहा था हॉस्पिटल में दादी को जौन हो गए ले जाए और दादी के मारे जौन हो गए पता करे है कि 1 साल हो गया हो। हाँ, यह पता कर लिया। और का? अरे मेरे राम राम, मतलब तू सच्चाई जान गया है। अरे जानब ना यार, तोरी के ना जो धूर से साढ़ू मिल जाए ना तो दुश्मनन के जरूरत ही नहीं बा। अरे मोरे राम। बार भला भाई। ऐसा रो साढ़ू भाई, पैसा तोहार दे देबे, घबरा मत। अरे घबराई काहे नहीं यार, देखा जो लोग यही हॉस्पिटल बुला देता, शेखर कांति आशीर्वाद हॉस्पिटल। अरे यार लाज डर हो कि ना कुछ बतावा, ऐसे जो रिश्ता रखा जाता है। अरे मेरी माई भी। हाँ? साढ़ू भाई, पैसा तोहार दे देबे, क्षमा लाज डर कुल धोए धाए के अब लाज डर अब का बताए, तो कुल समझे गया है, जाने गया है, क्षमा चाहत ही, पैसा तोहे हम दे देबे। कहिया देबे? परसों। आज हम पैसा लेके जाब। हाँ। हाँ। अरे मान जा। अरे मानी कैसे भाई, आज हमें पैसा चाहे बस। अरे मान जाता है। ना मान पाए। बताओ, तोहरी के धूर्त आदमी, जेके साढ़ू मिल जाए। वाह, कथर बिगड़ा जिन यार, साढ़ू भाई बिगड़ी ना, साढ़ू भाई है, बताओ, इतना बड़ा, माने, इतना बड़ा धोखा देता राजू, हैं? ऐसन हो। हाँ। अगर तोहरी के यहाँ जब साढ़ू मिल जाए, का भाई? तो दुश्मनन की जरूरत ना हो। जब तक तू हमार पैसा न देबे, अरे बाबा, मोबाइल का करबा भाई? तोहार मोबाइल ले लेत हई, हाँ। ई किट ले लेत हई, हाँ। ए चश्मो तोहारे ले जात हई। अरे चश्मा दे, चश्मा दे यार। बतिया सुना। देखब कैसे यार? जब तक तू पैसा न देबे, हाँ। कौनो सामान तोहार न मिले। अरे का साढ़ू भाई रिश्तेदार में जो अइबे? 40,000 के मोबाइल तोहार हम सुने हई हो। हाँ, हाँ। मतलब पैसा हम देब तबे देबे यार। बिल्कुल, बिल्कुल। चश्मा दे यार, दिखा कुछ ना दे। ए, चश्मा पैसा दे, पैसा दे, पैसा दे, नहीं, नहीं, कुछ ना। एकदम ना। हाँ।